जहि दिन से आई घर पतोहिया, पतोहिया बड़ी नीक लागेले। जहि दिन से आई घर पतोहिया, भवनवा बड़ा नीक लागेले। हे बहिनी, चारौ ओरी भई उजियरिया, बहुरिया बड़ी नीक लागेले। हो बहिनी, चारौ ओरी भई उजियरिया, बहुरिया बड़ी नीक लागेले। अरे ढकेलू क माई, बड़ी गौनई उनई गावत अहा हो। अरे राम बझावन क माई, कहाँ ये हरिया ऊपर आए परी आज? आवा, आवा, बैठा कुर्सिया पर। कहो ढकेलू क माई, ऐसे ही तोहार भाव नाय मिलत बा, जब से पतोह आई गए। अरे बहिनी, तू तो ऐसे कहत अहा जैसे नोखे में हमरेन पतोह आई बा। और का बहिनी, ऐसे ही पतोहू खाते बना बनावा खात अहा, का पूछे के बा? अरे बहिनी, वही ताई लाए है पतोह, तो काहे न बनाए खवाए? अब कहो बझावन क माई, तोहार पतोहिया ना आए बा? अरे बहिनी, आई रही, बड़े मुश्किल से 10-12 रोज रही, तब के बलाए लिहिस अपने भाईवा का, लुगा लुगरी लइके निकरी गए। अरे बहिनी, ऊ काहे भाग गए? भला ऐसे केहू ससुरारी से भाग के जात है? काहे नाय तू रोकियो बहिनी, काहे जाए दिहियो? ऐसे कहूँ दुलहिन मुलहिन जात ही? अरे बहिनी, त काव करी? कहे तोहरे गैस नाई ना, हम चूल्हा पे खाना ना बनाई पाउब। हम कहन दुलहिन अबही नाई ना पैसा, मुला पैसा होइ जाए त तुरंते तोहरी ताई गैस खरीद दिया। लेकिन जब कहा बहिनी मानी हुए भतार काटी, कहा यही लागे हमरी ताई गैस सिलेंडर लइके आवा। जबले गैस ना आए तबले हम खानवा ही ना बनाउब। अब बतावा हो ढकेलू क माई, कहाँ से हम उनका गैस लाए के दी तुरंते? बतावा भला, एक एक त पतोह परी है दादा। लेकिन बहिनी, हमार पतोह ऐसी नाय है। हमार पतोह सास ससुर के मजबूरी समझा थिन, घर के मुसीबत समझा थिन बहिनी। वैसे चाहबे करी बहिनी। हे अम्मा। का बा दुलहिन? हे अम्मा, गैस खतम बा, केथुआ खानवा बनाई? गैस खतम होई गए? हाँ अम्मा, गैस खतम होई गए, अब केथु बने खाना? अरे तो जा दुलहिन, चूल्हा बारी लिया, चूल्हा पे खाना बनाई लिया आज। अरे अम्मा, चूल्हा पे खाना बनाए हमरे खांसी आवत है, हम चूल्हा उल्हा पे ना बनाउब खाना। अरे अम्मा, धुआं से हमें एलर्जी बा, हमार सांस वांस फूले लागत है। अरे दुलहिन, टीबी ही खायू का? अरे उ का हुआ ना अम्मा, डॉक्टर हमका मिनहा कहे है, कहे है कि धुआं उआं के लगे ज्यादा रहियो ना, तुहे नुकसान करे। वही मारे अम्मा हम चूल्हा पे खाना वाना ना बनाई। अच्छा, कहूँ लड़िका वड़िका तो ना पहले वैसे लेके आए हैं? ओही रे मोरी मैया, जाए अम्मा, तुहू गजब बात करा थी। हाँ, तब का नुकसान करे? चल चूल्हा बार, खाना बना चूल्हिया पे। हे बूढ़ा, खाना बने और चाहे ना बने, जबले गैस भराए न जाए तबले हम खाना ना बनाउब। हाँ? कहो दुलहिन, रोज तो गैसिए बनावा थी, एक दिन ना आई ना तो कला देखावती। हाँ, चुपाई मार के जा, वही चूल्हा पे खाना बनावा। हे बूढ़ा, ना हम अपने नैहर में कभो चूल्हा जलाए है और ना हम चूल्हा पे खाना बनावे जाब। हमारी माई हमका कंडी तक सुलगावे ना दियत रही, तो चूल्हा बारे दे भला। हाँ? हे बूढ़ा, हम ऐसन वैसन लड़की ना है कि चली चूल्हिया पे खाना बनाई। हमरे घरे हीटर लाग रहा, हीटर। धुआं के लगे ना जात रहन है कि धुआं के लगे जाए के करिया होई जाई। अरे दुलहिन, तोहार तो बतिये सुन के हमार जियरा आही दंकी जात बा। जवन डायलॉग मारत अहा कि हमार करेजवा हिली जात बा। हाँ? सीधी सी बात बा बूढ़ा, खाना बनवावे के होए तो गैस भरवाए दिया, बस। गैस ना भराउब, जेकर मन कहे चूल्हा बनावे, जे मन कहे ना बनावे खाए। जबले गैस ना आए तबले चूल्हा ना बारब बूढ़ा। ना बनाउबू तो ना बनावा, जा झुरा कुली घरे। हाँ, ना बनाउब, जबले गैस ना भराए जे तबले ना बनाउब। अरे जा तू हियाँ से, मारी हमार दिमाग चाटी लिहो। बनावा चाहे उखारी पारा। अरे मोरी बहिनी, तू तो कहती रही हमार पतोहिया बड़ी समझदार बा, उ घर का मजबूरी समझात है। ई तोहार नौकी पतोहिया तो तोहिन का झाड़ के चली गई। हाँ? भतार काटो नाही तो चली यहाँ अब हमरे जरे पर नुअन छिड़के। चलिन जाए हमरे दुआरे से। बैठे बैठे इहे मनावत रही हमरी जान कि इनके सासु पतोह में झगड़ा होई जाए। लिया करा दिहु भतार काटो सास पतोह में झगड़ा। अब जा। अरे बहिनी, का करे हमरे ऊपर गरमाती है? अपने पतोह के तो कुछ बोली नाई पायो, चली है हमरे ऊपर गरमाए। जात है, हमरे कौनो शौक नाई न तोहरे लगे बैठे का। हमरे कॉलोनी बनी बा, हमरो बेटवा दुई तल्ला बनवाए देहे बा। जात है बैठब अपने दुआरे। नहीं तो। हाँ? अरे मोरी बहिनी, हम तो जानी बड़ी सीधी बाटे हमार नौकी पतोहिया। ई तो एकदम जहर का कुआवा बा, कुआवा। लागत तो बा बहिनी आज ही खाना बनाए ना, जबले गैस भराउब ना। लावा छोटकिन पतोहिया के बलाई कह दी, उहै बनाए लिए। छोटकी, ए छोटकी। का बा अम्मा? ए छोटकी दुलहिनिया, बड़की दुलहिनिया तो जवन मेर आए के हमका चाहिए थी। ऊ काहे अम्मा? अरे दुलहिनी, कहत बा कि गैस खतम होइ गा बा, गैस जल्दी भरावा, नाहीं हम खाना ना बनाउब। चूल्हा पे खाना बनाए से हमरे धुआं लागत है, हमार सांस फूलत है। अरे दुलहिन, जवन डायलॉग मारिस कि एकदम हम तो हक्की के बक्की रहि गयन। अच्छा, यइसे कहिन ही अम्मा? बतावा अम्मा, एतना दिन से हम आवत जात हई, हम तो कहियो नाहीं कहन है कि अम्मा आज हम चूल्हा पर बनाउब कि हमरे ताईं गैस भरावा। अरे बहिनी, कहत बा नाहीं न गैस, नाहीं न गैस, हम खाना ना बनाउब। जैसे हमार कपारवे पूरा नोचि लिहिस। बतावा उनका एतना हिम्मत। रह जा अम्मा, हम जात हई, उनका यही लागे बताई थी। हाँ दुलहिन, जा देखा उनका समझावा। अब का करबू, छोट हुआ लेकिन अब बड़ी बन के रहा। का कही दुलहिन, हमार बेटउवा वही लायक बा, वही के मारे हमें तिनची दबाई परत बा, नहीं तिनका हम सोझ कइ दी। नहीं नहीं अम्मा, तू चिंता ना करा, हम जात हई समझाइत ना उनका। रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। हाँ? रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। जेठ के बेटउवा खाए दूध घिउ मलाई। अरे जेठ के बेटउवा खाए दूध घिउ मलाई। कलुआ हमार कैसे नून रोटी खाई हो पिया हम अलगाबई। अरे रोजे रोजे नेनुआ न खाबई पिया हो हम अलगाबई। कहो दीदी, काहे के अम्मा के जवाब देती रही हू? कवन जवाब? कैसन जवाब? अच्छा जीजी, उ कुल छोड़ा, चला अपने दोनों जनी मिलके खाना बनाई लिया जाए। हे सुना, गैस खतम होइ गा बा और चूल्ही चूल्हा पे हमरे नाय आवत खाना बनावे। हम चूल्ही चूल्हा पे कबो खाना नाय बनाए है, हमसे ना बनाए खाना वाना। अच्छा जीजी, चला ठीक बा, ना तू चूल्हा बारी, ना जाए चूल्हा के लगा। चला और तो कुछ कराई लेबू, दोनों जनी मिलजुल के बनाई लिया जाए। ई कवन बात ही हुआ था, हम का करे जाए? जा तू बनावा, जब बनावे जात है तो। तू अपने नैहरे चूल्हा पे खाना बनावत रही हो लकड़ी बीन बीन, तो तोहरे आवत होए। जा तू बनावा, हम ना जा बनावे। हाँ? अच्छा जीजी, चला तिनची दूरे बैठी रहू चूल्हवा से, सथवा त रहबू। ए छटकाओ, एसी में हम रहती रहन, एसी में, एसी में खाना बनावती रहन, जानत हयू? तो अब चलब हम हुआँ चूल्हा पे खाना बनावे हियाँ ससुरे में। आ जानत हयू दुलहिन, हियाँ नलका का पानी निखरत है ना, हम हुआँ आरओ के पानी से हाथ धोवती रहन, आरओ के पानी से। और कहाँ तकले बताई, आरओ के पानी से नहाती रहन। अच्छा जीजी, उ कुल छोड़ा, आवा चला हमरे साथ वहीं बैठी, अपन खाना दोनों जनी बनाई लेबै। चलिन जाए हमरे लग से, बताई दिया थे, जा वहीं खाना वाना बनावा। कोहो जीजी, ऐसे तू जवाब देबू सबका? सास से गयू बाज के आयु, हमसे बाजती यहाँ। जब तुमसे 50 दाई कह दिहन कि हमें ई सब काम नाय करे आवत, तो हम ना करे बरे जाब। चूल्ही चूल्ही खाना ना कभो जिंदगी में बनाए है और ना बनावे जाब। हे जीजी, तू सुकुआरी है तो हमहू सुकुआरी है जानी। तू ना बनाबू चूल्ही पे खाना तो हमहू ना बनावे जाब। चला थाई चार ठो रोटी बनाई लिया, सब्जी बनाई लिया, बूढ़ा बूढ़ा खवाई दिया, हम खाई लिया, बाकी तुहे पूछा बना। हाँ हाँ, जा जा, देखी थी कैसे ना पूछे तू, कैसे बना खवाई दिया थी। हमका धमकी ना दिया, जब तक गैस ना आए तब तक हम खाबे ना करब, जानियो। हाँ हाँ, ना खाई, देखी थी। हाँ, का देखबू, देख लियो। हे अम्मा, आज हमार तबीयत ठीक नाई ना, हम कुछ कई ना पाउब। तबीयत तोहार खराब होई गए, जमाना जरे लायक बा, कब के का का होई जात, कुछ कहा नाई जाए सकत। अच्छा ठीक बा छोटकी दुलहिन, जा तू आराम करा, अब्बे हम कह दी थी बड़कऊ का कमवा कई लेइहैं कुल। ठीक बा अम्मा, कह दियो। अरे हे भौजी, हे तनी हियाँ आवा त। का बा देवर जी? ये भौजी, तीन चार जोड़ी हमार कपड़ा रहा, तिनची धोए दिए तू। का कपड़ा धोए दी? हे देवर जी, हमार भैया हमरे नैहर में 30,000 का वॉशिंग मशीन खरीद के लाए हैं, वही में कपड़वा छांटो जात है, वही में झुरुआवो जात है। हम हाथे वाथे से कपड़ा छांटे ना जानित भैया, जा छांट लिया सरकारी नलका पे ले जाए के, नलका चलाए चलाए। हे छोटका, का का बोधन नाधे है रे, जा बहिरे। हे दुलहिन। का अम्मा? ए दुलहिन, आज छोटकी के तबीयत खराब बाटे, तो जा तिनची खाना वाना बनाई लिया, गैसिया भरवाए देहे है। और छोटकी के तबीयत तो ठीक है ना, ना जानती हो, तो तिनची बहरवा से गोबरा ओबरा उठाई लिहु गैया के। गोबर? छी, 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 छी। अहो, गोबर तो हम कभो जिंदगी में देखे ना है, न गोबर देखे है, न गोबर छुए है। कैसे हम गोबर उठाई लिया बा अम्मा? हाँ? अरे मोरी माई हो माई, लागत बा जैसे इंग्लैंड से आए है, गोबर देखे नाय है, गोबर नाय देखे है। दूध पे है? हाँ अम्मा, दूध तो पे है। हाँ, वका तो पे रहबो। बियाह भाबा, तोहरे घरे पूजा पाठ हुआ था, गौरी गणेश बनाथिन कि नाय बनाथिन? केथुक बनाथिन गौरी गणेश? अरे तो अम्मा, वका कुल हमरे बुआ हुआ बनावथिन ना, हम का जानी। छी, छी, हम गोबर ना उठाउब अम्मा, हम गोबर ना उठाउब, बहुत गंधात है गोबर। हाँ? अच्छा चल ठीक बा दुलहिनिया, ना गोबर उठोबी कौनो बात नाय ना, अब हम ही बहाई देब। पूरे घर में झाड़ू लगाई ले और जाके पोछा मारी ले। का कहू बूढ़ा? पोछा मार लिया दुलहिन, घर द्वार साफ कइ लिया, छोटकी के तबीयत ना ठीक बिया। कहो बूढ़ा, पगलाइन है का? हमरे यहाँ घर में नौकर लागा है झाड़ू पोछा लगावे वाले, उन्हीं सब साफ करत हिन घर दुआर, हमरे सब खाली चली थी। हाँ? अच्छा हे दुलहिनिया, जब तक घरे में ना कइ पउबी, तो चल हमरे साथे खेते आलू बिनवाए ला आओ। का करे खेते जाए बूढ़ा? अरे आलू बिनवाए ला, और का करे चलबू? कोहो बूढ़ा, तू का आलू बीने वाली देखात हई हम? जानत है बूढ़ा, हमार माई बुढ़ाई गए, दांत कुल झरि गा, लेकिन अबहीं मुँहे पर से घूंघट नाय हटावती। और हम अबहीं पहली पठौनी आयन, तू हमका आलू बीने कहती है? हम कहूँ ना जाबो बूढ़ा। काउ कहियो? हम ना जाब बूढ़ा कहूँ, सुनियो कि नाय? जा, जवन करे क होए तवन कइ लिहो। हम न नैहरे में कुल केहे है, न कइ पाउब। हाँ? तोहरे सब जनी के बात सुन के त हमरे जैसे बिजली के करंट लागत बाय। अरे बापा रे बापा, गजब जवाब दियति बियाय। कहो ए हो, आज हमरे बहिन के बेटवा के बर्थडे हुए, चलबा ना लइके हमका? चलक तो हइये बा, मुला केथुस चलबू? साइकिलिया तो छोटका भयवा लइके गवा बा। काउ कहे? साइकिली से जाब हम? तब केथुस जवैया रही? चार चक्कवा से, चार चक्का ना बुक कर पावत है, हम साइकिली से जाब अपने दीदी खिया। अरे देखियो मटका, तोहरी ताई चार चक्का ना, अबे हवाई जहाज मंगाई दिया, हवाई जहाज उड़ के चली जाए भुर्रा से। मटका, हमरे लगे इतनी रुपया ना आए ना कि चार चक्का बुक करके तुमका लइके चली। अच्छा, चार चक्का मंगावे के नाय बूत बा, त काहे ना उहे गड़िया मंगाई लिया था जौन ओला लाइन आवत है। कवन मटका? ओला? हाँ, हाँ, उहे ओला। अरे त मटका, उहा त 2000 लिया था, का फ्री में तुहे लइके जाए? मटका, चुपाई मार के चला, एक बार साइकिल बैठ के चला, नहीं तो हम लइके जाबे न कर। कैसा तो ना मनबा, कैसा ना लइके आबा चार चक्का, हम चार चक्का से जाब। तू जा चाहे ना जा, लेकिन हम चार चक्का ना मंगाए पाऊ। नहीं, तू चार चक्का लइके आवा, हम चार चक्का जाब। हमरी ताई चार चक्का मंगावा, हम अपने दीदी खिया चार चक्का से जाब। ना लइके जाबा तो जात है बूढ़ा से बताई दिया। हाँ जा, जा बताई दिया। चार चक्का से जइहैं, घर न दुआर बना बा, चार चक्का बैठ के घूमिहैं। हे अम्मा हे, हमरे बहिन के बेटवा के आज बर्थडे हुए, अबिहाने हमका जाए के बाटे। अगेरे वही जवन है उनसे कहत है कि चार चक्का बुक कइ दिया, तो बुक ही नहीं करत है। हेला मोबाइलिया दे, हमहिन बुक कइ दी। उ सुने ना। बुक कइ दिया बू अम्मा? हाँ, हाँ, लाव दे, हम बुक कइ दिया, दे। लिया अम्मा। हाँ, फोन कइ के बुक कइ दिया अम्मा, तो हम चली तैयारी करी। बुक करत है, चिंता ना करा। हेलो। हाँ। हे दुलहिनिया, जा त तैयारी कर, हम बुक कइ दिया थई। ठीक बा अम्मा, बुक कइ दिया बढ़िया से। हेलो, हेलो। हाँ। अरे भैया, तोहार बहिन हियाँ इतनी गदर मचाए बा कि काव कही। काव भा? ए भैया, आवा वका मनई खान लिया के लइके जा तू, हमार बेटवा वैसे रहे चले। अरे ऐसे ना कहा, हम बहुत गरीब हई। अरे भैया, हम तुहू से ज्यादा गरीब हई। तोहरे घरे हाई फाई कुल व्यवस्था बा, हमरे खिया वकरे मन के कौनो व्यवस्था ही नाई ना, एकदम नचाए के मारी डावती बिया हमका। लिया के लई जा भैया, तोहर हाथी तोहरन बस में बाय। हाँ? अच्छा ठीक बा माता जी, बिहान हम आवत हई, ओका आइ के समझावत हई, कैसे कह के एक दिन बर्दाश्त करा माता जी, सबेर होते पहुँचत हई माता जी। नाही भैया, तू आवा यही लागे उनका लइके जा, हमरे मूर्छा आए के भैया मूर्छा, उनका समझावत बुझावत। अच्छा ठीक बा माता जी, हमका बस आधा घंटा का मौका दिया, तुरंते हम आवत हई। हाँ ठीक बा भैया, आ जाए, आवा, बहुत जल्दी आवा, आवा इनका लिया के लइके जा। सजा बजा नानी, आवत बा चार चक्का। लिया आए गएन बहिनी अखियाँ कैसो कैसो हाफत डाफत। चली देखी, यही केहू बैठा बा दुआरवा, इन्हीं से पूछी। अरे ए बिट्टी, तनी हियाँ आवा त। हम जानत हई तू मंगही ना हुआ बा, लेकिन हमरे घरे कुछ मिली ना पाए, हमरे घरे शादी पड़ी बा। हाँ? अच्छा बहिनी, उ कुल बात छोड़ा, ई बतावा हमार दीदी कहाँ हईन? कवन दीदी तोहार? अरे बच्ची, तोहार जेठान जवन हुआ, हमार दीदी हुआ। तोहार दीदी हुआ? तू मोटका दीदी के भैया हुआ? हाँ बहिनी, हाँ, मने एक भैया हुई। बहिनी, बलाए दिया वनही का, तिनची समझावे के बाय। अरे राम हो, जिज्जी के भैया हुए। का जानी काहे हमका देख के हंसती रहीन। साइकिलिया मा का पैडिलवा निकलि गा बाबा। ओहो, साइकिलिया में तो पैडिलवा ही ना आई ना। इहे देख के हमरे जान हंसतीन रही। अबकी आउब त अबकी पैडिल लगवाए के तबे आउब अपने दीदी खिया। का रे दीदी, निकरत है कि नाय? हे अम्मा, चला, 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 एक ठो भिखारी आए बा। अहि रे मोरी मैया, इतनी देर से खड़ा है, कहाँ चली गए हमार बहिनिया? का रे दुलहिनिया, काव तैं बोलत है? ई तो बड़की दुलहिनिया भयवा हुए। आवा, आवा भैया, बैठा खटियावा पर। आवा, बैठा, पानी वानी पिया। अरे नाही माता जी, पानी वानी ना पियावा, बहिनिया के बुलावा, तिनची वका समझाई दी हम। अरे भैया, समझावे बुझावे तू रहे दिया, और उनका लिया के लइके जा, वनसे में एकदम उबियाए गए है। हे दीदी, हे दीदी। का बा छोटका? दीदी हो, तहार भैया महेंद्रा कार लइके आए हैं, यही बैठ के चली जाए। हाँ? चुप मर तू बहिनी, तनी वहरी जा तो बताई। का रे भैया, ई बताओ, तै हमार नाक कटावे आए गा है? अरे भाड़ा साड़ा पे ले लिए होते चार चक्का, तबे आए होते। आजा दीदी, तहिका यही बैठाए के बड्डे सड्डे लइके जाइत रहन, सुई दवाई के लइके जात रहन, यही साइकिल की सेवा का बा अपन एक हियाँ के थुप लइके आई। अरे भैया, चार चक्का। चुप, पहिले सुन दीदी, जवन कराया ही पहिले वका हमें कराई दे, जवन हम पूछत हई पहिले वका बताओ। ई बताओ, इतना दंगा त काहे फैलाए है अपने घर में? अरे नाहीं भैया, कुछु ना, हम कौनो दंगा नाहीं फैलाए है। अरे भैया, तोहरे घरे केतनी व्यवस्था नाहीं ना हमरे घरे, तो आपन बियहिन लिया के लइके जा। अरे नाही माता जी, ऐसन ना कहा माता जी। अरे ए भैया, ये नहीं कहे रही, ये नहीं तहार बहिन। ए भैया, गैस फैस कहिया इमरजेंसी खतम होइ जात है, तो हमरे सब चूल्ही बनाई ली थी, लेकिन तहार बहिन जवन ये है, वह कहा थी कि हम चूल्ही के मुँह ही नाहीं देखे है कब्भो, हम चूल्ही पे खाना ना बनाउब, हमरे धुआं लागे, हमार मुँह करिया होइ जाए। का रे दीदी, बने बने लकड़ी बीने जाती रहे, भुलाई गए। अरे नहीं भैया, कुछ ना भूली है, याद आइगा, याद आइगा भैया। और सुना भैया, हमार छोटकी घरहू काम कइ लियत है, बहरहू कइ लियती रही, लेकिन एन्हन बीचे का तबीयत खराब रही, तो हम कहन दुलहिन उ परेशानी बाटे, खाना बनाई के गोबरा तिनची उठाए लिहू, टोकरिया में भर के बहाए दिहू। अरे भैया, तोहार बहिन छनछनाए के हो जाए खड़ी भई, कहत है छी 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 छी, हम गोबर देखे नाय हई, हम गोबर छुए नाय हई। कोहो बतावा भैया, कौने अमेरिका इंग्लैंड में तू सब रहत है, ये गोबर नाय देखे हैं? अरे दीदी, भुलाई गए गोबर। बगिया मा से राही राही मा से बीनी बीनी लाई लाई कंडी पाथती रहे है। अरे नहीं भैया, कुछ ना भूली है, याद आइगा, याद आइगा। खदियरू खिया मजूरी करे जाती रहे, वका भुलाई गए। अरे नहीं भैया, बस कर, बस कर, अब इज्जतिया ना ले ले हमार, कुल हमरे याद आइगा। ए अम्मा, हमें माफ कर दिया, हमसे गलती होइ गए। अरे नाही, नाही दुलहिन, काहे माफी मांगती है? तू बड़ मनई घर का बिटिया, जा वहीं अपने बड़े घरे रही, जा, जा। अरे नाही अम्मा, अपने दीदी की तरफ से हम तुमसे माफी मांगत हई, माफ कर दिया अम्मा, एक दाईं माफ कर दिया। का रे दीदी, बोल अब सही से रहबी? हाँ भैया, हम एकदम सही से रहब, हम कुछ ना कहब, सब काम करब भैया, घर से लइके बाहरे ले सब काम करब। हम गैस पे खाना वाना बनाउब कहिया, रोजे चूल्हिया पे खाना बनाउब भैया। और कुल तो छोड़ा अम्मा, हम सबेरे उठ के रोज पहिले गोबरे बहाउब। हाँ? लेकिन मोर अम्मा, हम घरा छोड़ के ना जाबे। हाँ?